आओ। हाँ? कहाँ जात है? ससुरारी जाते हैं हमने, ससुरारी। तब है खूब सजे बजे है का रे? देखला जमत है कि नहीं? जमत है तैं। ससुरारी जात है? हाँ। अरे सरऊ, कुछ लाई ओइ के जात है कि बस छूछा ही हाँ। सज बज के जात है? हमरे माई कहे कुछ ले जाए भैया, कुछ ले जाए। अच्छा। आई बेला हमार एक ठे बेटवा पाथर ओथर पूजे ठे बेटवा पाए। ओहो मामा का जानी कहाँ बा, मेहरारू नैहरे छोड़े बा, नैहरे पहुँचाए बा। बुढ़ाई बेला चली हम काम वाम करी, त सरवा का जानी कहाँ बा। हमरे बुढ़ापा में कुल जान ला, कुल बेकार में जब पतोह न बनवे खियावे तो। ले चली बहाई, आज जाए अपन मेहरारू उहरारू लियाए का, ठंडी में हमरे बस के नाई ले राम हो। हमार बुढ़ाई बेला जिंदगी खराब बा। एठे बेटवा हइये धरा बा। अरे राम, सूरज भगवान ऊपर आइ गए। कहाँ गए रहे मुतना हवा हइये धरे? जा अपने नानी के लियाई के आओ। हमार गोड़ ओड़ कुल धइले ठंडी में एकदम नरक होइ गए हमरे जीव के। एठी बहुत मन माने रहे, एठी बेटवा पाए रहे, हइये धरा मेहरारू अपन छोड़े नैहरे में। ओका ना कुछ समझ में, जा मुतना हवा लिया कह दे, आओ निकर हइये धरे, आओ, आओ जो लिया का, हमरे धरे वहीं ते निकरे ना आए। एका मामा कब चिल्लात है, कुछ सुनात उनात अरे नाई। माई, का हुआ? का हुआ? अरे भगवती धरे धोखा पाला तेरे अरे माई। पाला तेरे बा। अरे माई, आय? जाए लिया आई। जब ले मेहर लिया हइये धरे, हमरे बस के नाई ने। कौनो तरह हमार करही आउ धइले बाटे, हम बर्तन वर्तन निकार के माथ धोए, बहारे बटोरे राखी लई आए ए, हमारे ए माई, तब खोपानी हम सज बाजी ले। अरे हइवा धरू सज के जाबा ससुराल, जे हइये धरे चाहे जैसे ले अच्छा माई, जैसे दुल्हा बन गए वैसे बन गया। जे हइये धरे जे ते कौनो तरह जे अपन मेहरी ले आए के आ। अच्छा रुका माई, हम आवत है, ठीक बा? हाँ, जा मामा फिर सज ले है, सज ले है तब जा दोपहरिया ले। घरे में का जानी कब ले सजी है बाजी है, जाइए अपने मेहरी के लिए जाई हम। अच्छी कतौरो बहाए वहाए आई, एकदम हमार जान बूढ़ा बेटा वो तैयार वैयार है कि ना? इतना इस तरीके ठंडी परत बाटे, काउ बताई। हमरे घर में कौन हला बा? अरे भैया तू? का माई, चिन्हत ना हो? अरे भैया चिन्हत है, तो सोचे हमरे घर में कुछ चोरा नाही माई, देख माई कैसे लागत है हम। अरे भाई बहुत निक लागत है। निक लागत है ना? हाँ, हाँ। तब जाए माई? हाँ, हाँ भैया जा, कुछ दुल्हनिया ताई हमरे कुछ ले जा। का कोई माई फिर से कहा? हमें दुल्हन ताई कुछ ले जा। कुछ ले जा? हाँ, कुछ ले जा। कुछ ले जा। हाँ। अब पता है तो लिया क्या होता है माई? अरे भैया जा ले आवा। माई तू चल, हम जात है। अरे भैया जा ले आई का। कम से कम हमार चूल्हा बर्तन तो छूटे, जा ले आई का। कह के हम पागल होइ गए, इन्हन कहे खेत बारी कुल तोहन दे के हम तो चला जाए ड्यूटी पे, और ड्यूटी से आज एक हफ्ता बाद लौट के आए बाटे, लेकिन देखा था साला हमार जौन बाटे आलू बोए रहे, आधा पानी लगा, आधा ना लगाए हैं। घरे वालन के बताई थे कि साला हम ना रहे तो कैसे खेती बाड़ी करथन के। का साहब? आओ। हाँ? कहाँ जात है? ससुरारी जाते हैं हमने, ससुरारी। अब है खूब सजे बजे है का रे? कैसे जमत है कि नहीं? जमत है तैं। ससुरारी जात है? हाँ। अरे सरऊ, कुछ लाई ओइ के जात है कि बस छूछा ही हाँ। सज बज के जात है? हमरे माई कहे कुछ ले जाए भैया, कुछ ले जाए। अच्छा, तोरे माई कहेन कुछ ले जाए ना, तो कुछ ले है। अब जात है भैया, हमारी दुकान मिल जाए। दुकान तो हर ना, कुल खेते बारी बा, यहीं कौन दुकान बाटे? तो आप कहाँ कुछ मिले भैया? हम कुछ ले है। तू बेचत है? हाँ, हाँ। दे दे भैया। मतलब लग जात रहे घरे, लेकिन तहिक दे देत। हम कुछ ले है। दे दे भैया। और हम लग जात रहे घरे, लेकिन तै कुछ लेके जात रहे ना, और कुछ ले ना है। हम कुछ ले बाटे, कुछ हम दे देत है तहिक। हम ले। हाँ, कुछ ले। ससुरारी जात है। ये भाई, ये कुछ है? हाँ, ये कुछ है। एक ले जाए ससुरारी। अच्छा, ठीक। हैं? ठीक भाई। अब हम ना ले जाबे कुछ घरे। अब हम जात है। जौन कुछ ले, तहके दे दे। हाँ, जात है। हाँ। जा। हाँ, जा। कुछ पाई है, अब लग चलत है खेतारी में की। हाँ, ये रास्ता जाए, सीधे जाब। ई खेतों में चाप देते हैं, सीधे जाब। जल्दी चला जाए भाई। ई सर, हमारा लीजन सार का करत बा? अरे, ससुरारी चला जात है, आलू ले खोल। कौन है बे? भरी भंटा लगा के खावा। कैसे लोग रहते हैं यार। अरे, बहुत बड़ी, बड़ी, बड़ी है। ससुर नहीं के। कौन है रे? सारे अरे भाई, काहे मारता है? अरे, काहे मारता है? अरे, अरे, हैं? काहे मारता है? खोदत है रे? लोहिया का खोदत है, हैं? काहे मारता है भाई? ए भाई, अरे, तो फलानवा का दमदवा है। अरे भैया, मार के गड़िया हमार मूज कर दिए अरे तो भैया। अरे, हम समझ ना पाए। हम तो देखबे नाहीं किहे तोहार सकलिया, त कहाँ से जानब? मस्त दू ठे आलू खोद रहे, भौरी भाटा लगावे बदे। अरे ये तलुइयो तो ना है बहिन भाई पे पहिले। आय। खोदत है तू अलुइया। तोहरे है? और के करे? चला ऐसे, निकरा। अरे, मारे देंगे मुंह पे। राजू नहीं के। हाँ, भाई। अरे मरी राम, सरवा का बताई, तो फलानवा का रिश्तेदार रहा, सरवा गड़बड़ा, हम तो सरवा देखो, लेकिन का करी, ससुरवा ओढ़े बीढ़े रहा, सरवा एकदम से सरवा पागल रहा। तो जना सकलिए देखे के बाद तब ससुरवा हमरे समझ में आवत है। चला जा, जौन गलती भग होइ गइल। ए राजू, खेतवा में से खट के आवत है भैया, एक बार पतोहिया ना बिटियो में देखात है। ए दुल्हनिया रे। का हो बुढ़ऊ, चो करत है? ना मौक मिले। हम बने बने बापा और धिया के ना हुराइब। हम जात है घासी जाओ बनवावे, खाना वाना बनाने तो को नहीं दे खियाई है। ये बताओ। हम घरे में ना करब, हम जात है बाहरे घास छोले, अपने बिटिया के बनवावा, खाना खा। हम जिम्मेदारी ना ले, ठेका ना ले है तोर माँ। सुनते थे बतिया। हाँ, बतावा, का कहत है? हम तो पुरानिया है, पहले बात। ठीक है, लेकिन तोहर कम से कम तोहर पाले तो कम से कम तोहर कुछ करे। पुरानिया है, एक थरिया पेलत है, पूजा बिटिया से बनवावा, हम जाते घास छोले। गजब नियम होई सरवा, बिटिया पतोह सारे कौने काम में नहीं। साला केतना सारे करा, लेकिन सारा बेटउओ सार ना लाए, पतोहियो ना लाए। ए सोनिया! का बाबू? या! का बा चोकरत है? चोकरत है? खाना ना मिले कि ना सोनिया? खाना पर ना मिलब का बाबू? का खाना, के खाना दे बताओ। कहाँ गइन भाभी? अरे तोहरे भौजी पागल है, हम कह दिन तो कुछ खिएबे नहीं करब। केसना खिए, पहले के बताओ, केसना खिए हैं? तब के खिए तो होगा? बिटिया, हमका ई बतावा तू। हाँ, बतावा। अब बतावा, मान थई तोहार भौजाई है, ठीक? हाँ। तुम्हारा बेटवा है ना? हाँ। तू आजा, ठीक? बेटवा कम से कम तोहार कुछ फर्ज, बाप तोहार खट के आवत, बेटवा हमार ई कुल पिराए लाग, बेटवा घरे बहुत काम के गेहूं 3 दिन से यहीं आए है, ऊपर से इतना खटाक मार डालते, ऐसे ससुर में गई तब वहीं खटी, यहीं रहता वहीं खटी। हमार जिंदगी नरक कर दे, तो जवन दामाद खोजे है ना, पिक लोंड रही है, न कमाई धंधा, न कुछ, न कुछ, एकदम पिक मारे हैं, नरक मचाए हैं। बिटिया, हम हुआँ का करी? का करबा, तू बड़ाई बेटा, फंसाए दे है अब मैं, और का करबा? एकदम जिंदगी मारे नरक मचाए दे हैं। ये चलिन जाबे, हम कुछ हम जानित नहीं। ए बनी, सुन, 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 ए सोनिया, अरे। ए, ससुराल पहुँचे वाला है। अरे, माई हमरे कहन कुछ लाई ले, कुछ लाई ले, देखी खाई नहीं होत ना, तो चक्कर मजा आए कि ना? साला कर क्या रहा है यहाँ पे? मजा आओ ना। घास काट लाई, गोरू के जिम्मेदारी हमार, उनका बिटिया ही बाटे, बने के यार, अच्छी पानी पी ले तब चली तो। जाए रसी पानी पी ले तब जाई। अरे मोरी माई हो, अरे राम, के है ये घर में हला बा? माई, हमरे बाथरूम में के हला बाटे? अरे राम हो, कहाँ जानी कहाँ माई, कहाँ जानी, कहाँ जानी कहाँ गए नहीं, हमरे बाथरूम में अरे? हल के हला बा। अरे, का हो गयो? अरे जान ना है, हम बाथरूम गए, बाथरूम कहे का जानी के बाथरूम हमरे घर में हल के बैठा बाटे। तू रुको, बाथरूम के है, ये मतलब तू हमका लगत केहू बुलाए रहबू, तभी बताओ। बतावत है, हम बुलाए रहे हैं के? तो का फिर जाने के बाथरूम मन में हला के है बाटे? जाए? जा देखा पहले के हला, हम डर मारी भागत है खुदे। वैसे हमरो तो गान खुदे चौक लेत बा। देख ली क्या? और के देखा पहले, तोर गान पहले चौक लेत बाटे। ये तो हम बोलत है, जा देखा, घर में हल्क बैठा बाटे। अरे, जा तू देख, तू अरे हमको राजू, खड़ा तू, है। हम ना जावे, जा तू जा, पहले तू आगे चला, तब पाछे हम जाए? चला। हाँ, चला तू, चला। हम देख ली तो, ई रहू। अरे, कौन है सरवा? अरे, अरे, बाथरूम में छिनरई करते हैं। अरे, हाँ? बाथरूम में छिनरई करते हैं, बाथरूम में छिनरई करते हैं। सारे बैठ। भाई मार दे, नहीं मारो भैया। बाथरूम में निकल आया। बाथरूम अरे भैया, कहाँ मारते हो? हाँ? ए भैया, जिन मारो। अरे, जिन मारो यार। अरे हम दुल्हा है बना। अरे भैया, कहाँ मारते? दुल्हा? कहाँ के दुल्हा तू? अरे जिन मारो भैया। ए भैया, जिन मारो। जा सारे दी चल। अरे यार। अरे बाबू। अरे मार, मार दिया रे। अरे बाथरूम में हला रहा है के? अरे हम तो देखे जानता हो, हाँ? इनका तो भगे, देखा। अरे हम मानत नाहीं रहे। अरे राजू जीजा, तू बाथरूमवा में का चले चला गया? हाँ, तो अरे सारे, मारा पेल के हड्डी तोड़ डारा भाई, जीजा जीजा कहा था। अरे जीजा, जब हम चल रहे हैं तोका बतावे के हे जीजा, गलती हो गई। अरे जा चुप, अरे जीजा, उठा, उठा, उठा। ना, अब हम ससुराल खातिर जाए, नहीं हम चला जाब घरे सुबह। अरे नहीं, नहीं। टाइम तू बाथरूमवा में का करे चला गया? तोका घरे आवे के चाहे जीजा, तू तो बाथरूमवा में भाग चला गया। बाबू चल भाई, नमस्ते। अरे बहुत पेलवाए बाल में हमरे घर में पेलवाए। चल, चल, चल।